देखा बूढ़ा का ऑर्डर दिए तबे तो कराई लीन जाए। महारानी होरी, महारानी विक्टोरिया होरी बैठा ना हाथ पे हाथ धरि के, लीप पोती लियो जाए। अब लीप पोती के आज जौन है कि बुला लियो मेहरियन कहिया नहकटिया करि जाए आपन जौन है, रंग वंग लगाए जाए, नहकटिया करि जाए आपन, बहरे निखार दियो। बहरे का नानी होरी निखरिहैं, बहरे तो ऐसा ना निखरी नानी होरी। और अपन जौन है कि नहकटिया करवाए के अपन संझा कहिया गौनई भजनई करा लियो, आ पूरा घर लीप डारो। आए नहीं हमरी बहिनी होरी सब जनी बोलवाए हैं हनी का सनेन मइहाँ, सबका नेवता दिहे हैं ना, अपन अइहैं सब जनी अपन बनइहैं खइहैं आए। हई जा बैठे करे धरे का कहूँ नहीं, दुनिया भर के नेवती डारिन बुढ़ंचौ, न पूछिन न जाँचिन। यहाँ अकेले करत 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 कोही देह होई जा रही, घरहू का बाहर हार सब करत करत मरी जा रहे। आई दया नेवता अपनी बहिनिन कहिया, आ करे धरे कुछ नहीं, नहीं तो और लंडन डिटेंडा होई के बैठती आए। मोटका यह कर दियो, मोटका वह कर दियो, यह लगाए रही है जब से आई है। अपन घर परिवार का कर लेत रहन तिनिक धीरा धीरा, तब लियाऊ बवाल बैठई है। एक एक महीना बैठ के खइहैं आया बस सब। का कहे मोटकी, कुछ कहे का? एक तो हैजा बैठे हमरे कानन से सुनाई कम परत है जैसे। अरे नाही, हम तुमका कुछ नहीं कहेन, जाओ जाओ, होई जाई सब धंधा, जाओ। जाए तो हवा जल्दी तिनी बहार बटोर के लीप डारे मोटका सब। यहाँ से दुआरे ले सब साफ सुथरा रहे के चाही। काहे से जौनी हमरी बहिनी होती बड़ी टिटपुन्नी नहीं है, सब टिटपुन्नी नहीं। आ सब लीप पोत के चकाचक कर दिहो। अरे बड़कई जिज्जी, बूढ़ा अपने बहिनिन बहिनिन का बेकार बोलाई लिहिन न है। कम से कम घरहिन में निपट जात है, अपन निकासन निकासन त ठीक रहत है। अब तुमका सब कुछ करे के परी, हमका पंचन का करे के ना चाही। अब का करी, का बताई, हमका तो बड़ा पितको पचार से बुढ़िया के ऊपर। चल अच्छा, तुम पंचे रसोइया वसोइया देखो बैठ के, जाई वैसी जौन है कि नौन कहिया कहि दई जाए, और जौन है कि भैंसी के चारा पानी करी आई जाए, और फिर लौटी के आई वैसी बोलौआ दे जाए गौने भजन खातिन, फिर लीपी पोती आए। यही सही बैठी रहे दुई जनी, कहूँ जाए ना। अरे ठीक है बड़कई जिज्जी, जाओ तुम निश्चिंत होई के जाओ, हम पंचा बैठी हैं, कौनो टेंशन नहीं ना। ये मंझिलाई जिज्जी, बहुत काम हमरी बड़कई जिज्जी का परी रहा इस समय। हमका तो नीक नहीं लागत, मुदा का करी मंझिलाई जिज्जी, मन करत सब करवाए ले साथे मिले, मगर आज निकसनन के बादिन करे का मिली। अरे छोटका, कम से कम शुक्र मनाओ कि कम से कम जब तक निकासन नहीं भवा, जब तक फुर्सत तो मिली रही। नहीं का बड़कई जिज्जी का महका, हमहिन पंचन का अढ़े रहती, अढ़े रहती, जा बासन मांज ले, जा ई कर लियो, जा ऊ कर लियो, जा हऊ कर लियो, वऊ कर लियो, इहा लगाए रहती हैं। चुप्पे बैठा मोटका ठीक है करे, अपन जौन है थोड़ा शरीर का मोटापा तो घटावे यही बहाने, नहीं तो। देखा तू बहिनी, देखा तू, मने इनकी दोनों जन के तई मरी जाई तो मरी, आ दोनों देखा तू बहिनी कहीं भी की बुराई बतलाती हमारी। आजकल की दुनिया में यहाँ बहिनी कौनो नाव एहसान नहीं न, चाहे जेठानिन के साथे जतना कर दियो, चाहे देवरानिन के साथे जतना कर दियो, चाहे मूड़ काट के रखी दियो, लेकिन ई कबो न कहिहैं कि हमारी जेठानी बड़ी अच्छी है। चलो मंझिलई जिज्जी, ऊ तो बात है, मगर हमका बड़कई जिज्जी के ऊपर बड़ी दया लागत है, लेकिन ये कहते गुस्सा लागत है कि हमका पंचन का जब नीकी नाकी रही तब बहुत काम दौड़ाए रहती, बताए रहती, बहुत जेठनियप्पन जनौती। चलो इस समय कचरी जाती, बहुत बढ़िया है, नहीं तो थोड़ा सा उतावा जाए। हम तो कई तरह, जौन है 6-7 दिन अउ बैठक मिल जाता तो अउ मजा आ जाता है। सान निकसनो भगवान परंपरा सब जने बनाए हैं कि 7 दिन में कर लियो, निकासन हुए के चाहत ही 21 दिन में तो अउ मजा आ जाता है, एक महीना बैठी रहो। अरे भाग को तो वहू छोटका जौनो कहा तू, 21 दिन यहाँ कोठरिया में यहाँ बैठी रही, एक दिन तो हमसे रुका नहीं गवा, यहाँ दिमाग खराब होइगा, तुम 21 दिन के बात कर तू। देख्या बहिनी, देख्या, आजकल भलाई का जमाना नहीं ना। काम करा नहीं चाहती बहिनी, दोनों देरनी वहाँ हमारी काम करा नहीं चाहती बिल्कुल ले। चली बहिनी, हम ता सुनि गएन तउन पाछे पछरि के लौटि के इनकी बातें सुने लागे, नहीं तो बुराई करबे करिहैं। चली हम अपन काम निपाटी, मेहरियन का गौनई भजनई का बलौआ दे आई जाए। लई जावा बड़की मटारू, छीली भैया ना। हाँ अम्मा, लाओ सब्जी बनाई दई, तब जाए रहेन हम जौन है घूमे अपनी मौसी खिया। मौसी खिया जाए रही? को लई जा रहा, सुखवा लई जा रहा का? हाँ अम्मा, वही लई जात ही। बताइन नहीं न का? काल आए मुंडन उनके खिया, तब नेवता दीन ना फोन पा, आए कऊ नहीं पावा, तब वह जौन है जाए का है। अरे त नेवता दीन ना मनिया फोन पइहा, त सास ससुर से कौनो मतलब है नहीं न बतावे चितावे से। है, पहिले पूछे पछारे के चाही। आ नेवता देवैया तुम्हारे घरैया सब रिश्तेदार वही बीत के कि तुमहिन का नेवता बताई दिया थे। सास ससुर का कऊ बताउतै नहीं फोन करी के, कम से कम नेवता हमसे पंचन से बतावे का चाही। अरे तो एक जने से तो बताई नहीं, हमसे बताई दीन, तुम्हारे लड़िका से बताई दीन नेवता कि जरूरी जनहाइन जनहाइन सबसे घर भरेन से बतावें। ओ देखा, ओ देखा, आजकल की दीदी बहिनी होरी अपने मनमानी करे लागी हैं। सास ससुर से कौनो मतलब नहीं नेवता बतावे से। नहीं जावे के मुड़ने में, हम कह दीना तो कह दीना। मुड़ने में बड़ी आई अपनी आपा करे, चल दिहे। कहाँ गवा सुखवा? बोलाओ ओइका, ओइका बोलाओ, वैसे हम बतलाई तई। नेवता पाती हमसे कहू बतावा नहीं, अब बस इनका नेवता मिला चल दिहिन। पुरखा मालिक से कौनो मतलब नहीं नेवता वेवता दिए का। बात कर लिया अब तुम्हरे हम मौसियाने से, तुम्हरे नैहरिया से, जौन कहिहैं तो। अरे काकी, का बात होई गा, माँ बिगड़ी बिगड़ी फिरतू है? देखो मोटकी बहुरिया, इनके मौसियाने से नेवता आवा नेवता, तौन अपनी आपा आ नेवता दिया वाले हैजा बैठे वही बीते का है इनके घरैया, इनके रिश्तेदार सब। इन्हीं का फोन करके बताई देंगे, पुरखा मालिक से कौनो नेवता दिए से मतलब ही नहीं। चली आओ बिटिया, चली आओ। अब बस अपनी आपा तैयार होइ जाइए, हमसे पंचे से पूछे जांचे कौनो मतलब ही नहीं। अब वही तनका दहिजरा का पूत हमार बेटावा टेटावा सुखवा, वहाँ नहीं बतावत हमसे पंचन से कुछ। बस नेवता मिला, दोनों अपन परानी, दोनों मेहरिया मनसवा चल दिहिन। बूढ़ा बूढ़ा से कौनो मतलब ही नहीं ना। हाँ, ये तो गलत है करिन बच्ची, तुम्हरी मौसियाने से नेवता आवा, तो पहले काकी का बतावे के चाहिए फोन करके। मान लियो चलो नहीं कारड वारड दई पाए, तो पहले काकी से बात करा, मैं बात करें अपन जौन है कि भाई भेज दियो, तुमहू चली आओ, नेवता है। ई का है कि खाली तुम्हरी मौसियाने से नेवता आवा, तुम्हरी मौसी मौसिया तुम्हरी का दई दिहिन, हैं? काकी काका से कौनो मतलब ही नहीं ना। एक बात कान खोल के सुन ले सुंदरी देवी, हम कह दीना तो कह दीना, नहीं जाए के नेवते मनिया नहीं जाए का। चलो का भवा अम्मा, काहे चिल्ले गोहारी मचायो? चलो रोटी दाना बना के धर दी से, मटरवा वटरवा संझा कहियो बनाई लिहो, हम पंचे जाई जाए नेवते। मने एक बात बताओ सुखे भैया, जब घर मा पुरखा मालिक है तुम्हारी, हैं? तुम्हारी महतारी अबै जिंदा, बाप अबै जिंदा, तो काहे अपनी मनमानी करत है? और काहे सुंदरी देवी से इतना अपनी दुल्हनी से करवावत है? हैं? मने नेवता मिला मान लिया तुम्हारे मौसियाने से, तो कम से कम पूछे के जांचे के तो चाही कि बिना पूछे जांचे तैयार होई गए अपनी आपा, हैं? परमिशन ले लीन कर पहले अपने अम्मा बप्पा से। अरे काहे परमिशन ले है भाई, मीरा मालिक बने हैं घर के, घर के सबके बाप आही भाई, काहे हमसे पंचे से पूछिहैं? अब बहुत होइगा बूढ़ा टूढ़ा, अब ज्यादा बोलाओ ना, ज्यादा हमका मुंह ना खुलवाओ। हम जाई जाए अपने मौसी की, अब जाए दियो हमका सूधे साधे, हमारा ज्यादा दिमाग ना खराब करो दिमाग। देख लिहा मोटकी पतोहिया, देख लिहा, हम तो एक कोयली से शादी बियाह करके पछताई है, बैलंडी से, कौनो तमीज नहीं न बातचीत करे का। हम तो सोचे रहन कि चलो कोयली है तो का भवा, हमरे घर के कदर करे, नीकी तन से रहे, तो देखे कहीं भी जवाब दिया, तो देखे जवाब मा सवाल कहीं भी जबान लड़ावत है। ए कोयली करबूजी, एके न अंदर उज्जर है न तो बाहर उज्जर है, सब धर करबूजी अंदर बाहर सब। ये अम्मा, एक बात बताए देइत, हमरी दुलहिनी कोयली करबूजी ना कहो, जबान संभारी के बात करो ज्यादा। जब वह कुछ नहीं बोला तो फर्जी बोला ना करो बिना मतलब कही। हम वह हमका बहुत मोहात, हम वही का बहुत मोहाइत। आ ज्यादा टिपी टिपी बोला ना करो, नीक नहीं लागत। हमारी दुलहिनी कहीं उल्टा सीधा कहवा करतू। देखे बहिनी, हम तो मानना है कि गौने इनका जाई बोला लई जाए तो यहाँ लगे तमाशा होइगा। तुम दहिजरा को पूतो, तुम ज्यादा नहीं अपनी मेहरिया का पच्छा करे लागी, बहुत मेहरिया वाले बनी गयो। जब से बियाह शादी भवा, जब से हम इहाँ देखा चली आए रहन, बहुत टिपी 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 मेहरिया कइके बतलात है। महतारी कौनो वैल्यू है नहीं वैल्यू है, बचपन से पाले ना पोसे ना, सब कुछ करिए ना। अब महतारी जाए भाड़ में इहाँ, मेहरिया के आगे, अक्कर भुजी के आगे। अरे रहे दे अम्मा, हमें ना मारो, बार बार छोड़ दिए लागत। अबहिन देखा हम नहाए धोए के आए ना बारन में यहाँ बढ़िया जेल वेल लगाए के बढ़िया स्टाइल से, आ तुम स्टाइल बिगाड़िए देतू हमारी। नहीं यार, तो तुमका छोड़बे ना सुखे आज, आज घोड़ौनो तुमका ना छोड़बे। घोड़वा समूली है, देख देख लड़की, देख देख ऐसी वैसी, ऐसी वैसी, ऐसी वैसी, लुटिया डोर लिहे लिहे बियाह खातिन बैलाई गए ना। आ या खरबूजी जब से आगे करबूजी बियाह करी के, इके आगे हमार कौनो इज्जत है नहीं, कौनो वैल्यू है नहीं ना। जाओ, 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 जाओ नेवता खाए, दोबारा हमारी डेहरी पाँव ना धरे आज के बाद। जाओ, जाओ, तुमका बेदखल करे देत अपनी जायदाद से, निकरो, जाओ, जाओ, हम रह लियाबे, करी खाई लियाबे। अच्छा चला झरखन काकी, आ सुंदरी देवी, सबका मैं गौनई का बोलौआ दिया ना, हम बोलौआ दई के जाए रहन, आ जौन मन हुआ जौन करो, संझा कहीं चली आए, लड़ो चाहे भिड़ो, हम जाए जाए अपन काम निपटाए के बच्ची। हाँ?